भाभी, चलबू? अबे तैयार ना भऊ तू जौन है, चला। का भा? चाची तू? कैंसिल कर, अब तू मार के चल घरे में, अब जाए अपन नेवता उता करें, नेवता लिखावें, हम तो ना जाब अब। अब का जा, जा, चाहे जिन जा, जा, हम तो जाब। देख ले। अब हुआँ तो देख ले। संध्या का खाना लावा तो, बहुत तेज भूख लगा है। सुनात ना का? ये ना कहे ना समझ में आवत इनके। जा कर। अम्मी तू? का भा? अरे का हम देखत ही? का देखत है? हमें सहेली पार्टी है, अभी पार्टी में। अरे तुम्हारी पार्टी उल्टी में जाके मरा है? आउ का? अरे इस तरह तुम कबो संध्या ना देखे जिस तरह तू भाई है आज। पगला उगला इतना के बाटू। तोहरे मेहरी तैयार हो जाना थी, जाती कुमार पैलेस। कुमार पैलेस में मतलब जाती है तुम लोग? साल बाटे, हम जाते ही पार्टी में। अरे तो कौनो तोहार उमर आटे? काहे ना हो? अच्छा ये बताओ संधवा कहाँ बाटे? जा देखा वहीं होए कतौ। अब पियर वगैरह से पीटे रहे। अच्छा, हम सब पियर पीटी और तू जाके हुआँ पार्टी मनाओ, बतावा। और का? पार्टी मनाबे करब, जौन अटे माँ इतना थर बोलाए बाटे, जाई ने। रह जा। हाँ, जा, देखा वहीं होए। एमा के पानियो ना डावत, का कहत ही। हमइन डाली तब पानी डाला जाए, आम खा बिना सब मुँह बाए रही हैं। तनिक फरुआ से थाला खोद देतिन तबे। कहो संध्या। हाँ। का करतिया हियाँ? देखा था आम झुरा जाता, सोचे थाला बनाई पानी वानी डाल दी। अच्छा, हमका एक बात ही बतावा। हाँ, बतावा। अम्मी पगला उगला गया है का? का बा अम्मी का? अरे यार, वो तो और पूरा हुलिया बदल ले हैं एकदम से। हुलिया? पता ना, सनपात तो ना गए हैं, मेरे को समझ में ना आवत है। कहत यहाँ सहेली की पार्टी में जाए के है, कुमार पैलेस जात यहाँ प्रतापगढ़ होए। अच्छा, जहाँ अपने सबका जाए के है? हाँ, हमसे तोसे ज्यादा तो वही तैयार भया है। अरे बाप रे, चला देखी आई तो। चला देख ले। चला। देख ले। अम्मा। का भा? का भाई देखत ही हम? आ का देखत के है? जौन देखत के सामने ना। अरे बाप रे। देखा। तू कबो सजी रहू? हम तो इस तरह जब हमका लिया आई बियाह के तो हम इस तरह ना तैयार ना है। सजा तो का करे? हम पार्टी में जाते हैं तो सजी ना। हम सब चलते पार्टी में। हम तो सोचत ही जाबे लेकिन हमार बहुत होई बेइज्जती। का बेइज्जती होए? हमार तो, हमार खुद बेइज्जती होए कि अगर चलत हो तो इनसे नहीं तैयार हो तू। ना ये कहिए कि फलानों को माता ये कैसे आप एक बात बताई, अब हम तैयार ना हो। इनके मुकाबले हम तैयार ही ना हो पाओ, हमरे इतना है ये ना बा। हमार सैंडलिया का होई के हील वाली? अबे हील वाली सैंडल बुढ़ाई ना जवानी छाए बाटे। आए ले। और का कहती चल पवैया कतो ना, गोड़ वैसे में पिरात रहता, कैसे तू हील वाली सैंडल पहन के चलबो? पहन के ऐसे चल ले वैसे ऐसे। अरे बाप रे, देख ले अपने अम्मा के। ओका पगले में गिन के कह देंगे, अम्मी हुई हमारो बेइज्जती होए। कुछ ना होता है, सब होता है। अरे याद है ये बरो कटा दई, अरे बाप रे। और का? के इनका दिमागवा देहिस इतना? पता ना है, हमका लगत है इनके सहेली जो नेवता देहे हैं, उन्हों सबे मतलब भाव में रहत ही ना। वैसे आई है तो का हम वैसे जाबे का? देख ले, बेइज्जती भाई बेइज्जती, और का बताई हम। हम कहते उसे धोती पहन ले चल तू मम्मी, तब तो ठीक रहा ना, तू रहा जान सब जाती न तो का जाओ, तू हम जी ना हो। काहे? एक काम करा, रहा दे ज्यादा, ये नहीं चली जाए, वैसे मनई हंसी है, का मतलब है? हुआं जाब तो होई बुराई। ऐसी अच्छा ये जाए लौटिया में ठीक है। हम तो सोचे हुए यहाँ पे बियाह की साड़ी पहन लेबे, तैयार हो जा मस्त के। बहुत निक साड़ी देहे हैं यहाँ बियाह की, पहन ले। ले, वो हेरत नहीं का? हम वो सोच रहे ये लहंगो पहन के चली जाओ। अरे हम तो कदे देब, इतना बेवकूफ है, इतना महंगी लहंगा तो कदे। हम उगलाया, हम लहंगा बस, हम कुछ ना जानी। इतना तैयार हो जाइए, बताओ सब का कहिए, बूढ़ा ही, बूढ़ा बना दी, का कहती पतोह, पतोह बना दी बूढ़ा। हमें कुछ समझी ना बताओ कैसे ई सब होई गवा। पता ना कैसे इनका कानी के दिमाग को दे दीस और इनका के समझावे। और रहा दे तू इस तरह जाए के, नाहीं मनई थुकी हैं। तो जा। हे भगवान, जइहैं। इतना अच्छा बोलाए है, जाबे न कर, तू झुंड के कमाई के लाइके दे, तू पहन ले। ना अपने नैहरे फोन करे, वैसे को लाइके दे। पापा तो का मन भर करे यहाँ बस। पापा कमात हैं, तो पहिने। तू हमका ना खरीद के लाके ना देते, देख लो, हम खरीद के लाके देते हैं पापा। तोहका लागी तो पापा हमका बिगड़त हैं, और इनका देखा था ला ला देता है। हाँ, बतावा, अब ये सब जवान होता, अब हम सब मतलब बुढ़ाई गए। अच्छा, ये सब देख के तोहरे जलन होती है ना? जलन ना होता है, समय अनुसार सब चीज कीन जात है कि जब मर्जी तब तैयारे भरा है। अब उम्र ना बतावा, वाह, मस्कारा, आईलाइनर, लिपस्टिक सब लगाए हैं। ये सब देख के तो तोसे रहे से देखा, हम हुइया पागल, हम कब जाते हैं बस, समझू कि ना? जब माँ संडिल कहाँ? नहीं, चला, हम चलबा तैयार हो के बस। तो का करी, हुआँ जाबा, इनका हम लियाइ के, वहीं नहीं होता, इनका कहते कहाँ हम जाबो ना। काहे ना जाबा? ये भी ना बिटिया बेटा पैदा करे, यहाँ पाले पोए, अच्छा बड़ा करे ही। अरे तो करे है तो हमहिन सबे चला जाए तो ना ठीक बा। अरे हमका बोला हम न जाए का? आ हिमराज कहाँ गए? उनका इनके का कहते हैं, तैयार रहा, चला आवत है भाभी, भैया भाभी। अरे वो भाई टाइम से आ जाए, चला देखा भैरवा का तो होए। और वो फुसला लो एक लिए चले। आवत बताई। चला। बताइए। जब लीला अपरंपार है हमरे घर के, जब अनर्थ देखत ही, दिमाग खराब कर देते हैं। कसो भैया, तू धुआं रे साहब है। का धुआं नहीं, कैसे बोलत है तू? हमका तैयार के कौन बैठा है? तैयार भाई देखात ना आया है। तैयार बा है, तू कामे से हम देखत आवत है तू। अरे हम ऐसे चला भाई, बहुत ठीक है। तो भौजी कहाँ बाटी? सब तैयार ना का अभी? जा हूँ बरामदा में तैयार हो, जा अच्छा, देख। बाटी का? हाँ। मूड खराब करत है ना सही। भाभी, चलबू कबे? अबे तैयार ना भऊ तू जोन है, चला। का भा? चाची तू? हाँ। तू कहाँ जाती है? हम जाते पार्टी में। कौन पार्टी में? मैं सहेली के हैं शादी बाटे। जहाँ से जाते का लागत है? Marriage hall. Marriage hall भैया। हाँ, तुम्हारा पैलेस में। चल अगर तू जाबू तो हम सब ना जाबे, का होई? काहे? काहे का, जो तोके देखिए बनाए वैसे पगला जइहे, ढेर जने मरी लूट जइहे, काट जने तो। काहे मर गई? अरे इस तरह का कोई देखे ना है ना जैसे सजिया तू आज। हम तो हाँ। पार्टी उर्टी में जाए तो ऐसे सजा रहे तब जाए। हम जाते बता दे भाई, हम तो ना जाब भाई पार्टी उर्टी में बताऊँ। कहा थी संध्या? यार, हमार जाए के मन ना कहा था, ये सब देख ले, मैं एकदम बिरोग हो गया है। का करे ना जाए के मन? का भाई, कहाँ तो हमका भेज दे रहा है? का भाई? हम तो सोचे भौजी हैं, वो चाची रही यार। तो का हम खड़ी है, देखा ना, ना का? अब तो तैयार ना भौजी ना है। तैयार तो भाई। हाँ चाची, जो कपड़ा पहन ले हैं, जान ला, देखो यार, हरदास खा गई यार। अरे, हम सबे देख के खुदे पगला नहीं थे। ये सबसे मूड खराब है हमारा, खुद ही नहीं यार, जाए के मन ना कहता है। कैंसिल करा तो कहते हैं। और देखा भाई, अब वो जइहें। तो मानिए ना, वो तो जानते हैं। वो जइहें, तब इन्हें कहती जाओ आज, लेकिन मानत ना है। कहे मानत उनत ना है। का भाई, कचर कचर होत बा? का हवा कचर कचर होता है, जा, वही नहीं होता तो कहा सही जा, चली जा, हमसे जा नहीं। दे देते, जाओ ना तो लिखा दू, का जाई? का भा? ये सारा तैयार भा, चली बेइज्जती करवा अरे, कुछ उम्र लिहाज कम से कम मनाई कीन जात है कि बस तू तो अपने जोतत हो, महतारी हो, तो कब कही का हो हम? मेरे कुछ समझ में आवत ना आया है। अरे यार, तैयार हो भा, ई हाल ये है। जाता भात। अरे, तो कम से कम साड़ी पहन ला, निछान का वा, ई चुनरी फुनरी ओढ़े, ऐसे लागत है कि अरे, अब काव कही। अब समय और दुल्हनिया के ना देखिए, सब नहीं देखिए। हाँ, ये बात है। चुप रहा महतारी, यहीं तू सब नहीं तो हमारे का इज्जत जात गया, ओका हम ना जानते ही। तू सब तो कहते तो चली गई जाके, हाँ, जइहे जनवा दिए, कहिए चाची फलाने सास ही हैं। तू अगर वहाँ जाते ना तो खा जो ना खाते। और जानता हूँ, खाता थोड़ी ले जाओ। बाबू अरे तो रखा जाए, जाए के। और अरे सब का? पीछे मत किया तो लत उसको जा अरे तो गुस्सा, कहाँ गुस्सा आ गया है? जानता अरे हम हूँ। तैयार भए तनी देर से हैं, बताओ इतना एक हमरे भैया पापा रे सब ये का कहिए ना सब अगुओ करिए, ससुरो हरे मरे हैं। इनके सास इस तरह बाटे, देखा था इनका हमरे आयदास का बेहोश ना हो जाए। बेहोश हो जाए तो हो ना जाते। पता मोड़ एक बार पाकि गया, मुँह एक दाँत गिर गया, लेकिन इनका फैशन ना जाए, देख ले भैया। आ, एक मतलब मोड़ एक बार पाक गया, दाँत गिर गया, फैशन के न करे, खाबे पिए न करे, कहूँ जाबे न करे, तो हाथ पीछे और क्या बूढ़ा फैशन करे ही कि तू ही न बाटू? जेकरे देहे यहाँ ते करे, सब न करे। हम कहते हमें तो बोला जी, तू हो गया, तू गया पागल भाई, वही का जान लिया। अब तो पागल कह देहे, हट गया। पागल का कह देहे ही? बूढ़ा भाई जवान होइ गई है। हाँ। हम सबे बुढ़ा ही गए हैं। ना देख। चुप रह जा महतारी, यहीं उल्टा सीधा बोलत हूँ। इन्हें कौन चढ़ाई जोन है? कबो देख रहे हैं। और कबो कोनो चढ़ावे तबे चढ़ी हैं। ऐसा है, इनका जाए दिया, हाँ। हम सोई ना जाब, ठीक है? ये चाहत गया तूने तो खा जा, जा खा तू अब खा। कब से हम सोचे रहे जाए भी ना। अरे तो हमहू सोचे रहे, लेकिन ये सब देख के ना मन कहता जाए, बस कैंसिल करा जाए, अपने नेवता उता करें। ना, हम सब तैयार हो तो कैसे का पानी पड़ जात है। पानी नहीं का पाथर पड़ जाए, तोरे समझ में ना आवत है, बुढ़ाई गया है, पैसे तोरे समझ में ना आवत है कि लड़किया पतोह जात हैं, तैयार होई, तू अपने रंग झारे चली जात है। अच्छा, एके मतलब लड़किया होइ जाए तो न खाए, न पहिने, न कहूँ जाए, तो हंस अपने इहे बाटे। अरे तो कौनो समय उमर होत है, अम्मी तोका का बताई। एक काम करा। हम फंसा दे कोई ना, इतना हम गाड़ी जाते हैं, बैठ चला, बहुत खाए पी चला है। अरे भाई, तू जा, अब चला जा भाई, हाथ जोड़ दे। अब जा। जाते तबो तो वही मिलती तोका। अब मिलती तो हमसे दूरे दूर भागतो रहित ना, काहे के लगे आई। अरे हाँ, तोरे बौछार लागत बाटे। एक काम कर, कैंसिल कर, अब तोहू ज्यादा जिद न कर, कर कौनो चीज। कैंसिल कर, अब तुम्हारे चल घरे में, अब जाए अपन नेवता उता करें, नेवता लिखावें। हम तो ना जाब अब। अब का जा, करें? जा, चाहे जिन जा, जा, हम तो जाब। देख ले। अब हुआ तो देख ले, सुना। ये दबाए वाली ना वही, ऐसी अच्छा जाए दे उनका, नेवता करे दे। कुलो नहीं करी नेवता। तो चली जा तू। हम इनको घुड़के, उनका जिन घुड़के। अरे तो महतारी है, तू ही घुड़क सकित है। रोवा जे भौजी, भौजी, जा दो। भौजी कहाँ गरमात है? जब देखा तब टेटुआनी रही है। और उतना मार मुँह बनाई के। इतना मार मुँह बारात आवत रही सी। अब चली बुजुर्ग की बगली तेरही खाई। चाहे तेरही खा, चाहे उनका बराती मारा गोली यार, हमारा दिमाग इतना टेंशन हो गया है कि सब दिमाग नकिए कुछ कटा देती है। सब तोरे जाती होता है। मेहरारू हैं, हमू बैठ के भागत यहाँ, महतारी यहाँ, हमू नखरा मारती हैं। अब तो का भरोसा न करिए रहा, भाग यहाँ से। दिमाग खराब हो गया है।